लइ लो चूड़ी, चूड़ी लइ लो, हरियर हरियर चूड़ी लइ लो, चूड़ी। कहाँ है बहिनी लोग, आओ चूड़ी लइ लो, सावन के महीना चला तो चूड़ी लइ लो, चूड़ी। अरे बहिनी लोग, लइ ले जाओ, सावन के महीना बा, हरा हरा पहिनबो चूड़ी, बहुत नीक लागी। कहाँ है बहिनी लोग? देखा तो केतना बादर घेरे बा, पानी बरसे वाला बाटे। आ लइ ले जा हरा हरा चूड़ी, सावन महीना पहिरे के चाही, बहुत नीक लागत है। आओ बहिनी लोग, लइ लो हरा हरा चूड़ी, बहुत सुंदर सुंदर चूड़ी कंगन ला है। एतना तेज तेज तो चिल्लाइत बा, कौनो मेहररुए निकरत नाही, कुछ सूतत है का? लइ लो चूड़ी। अरे बड़की जिज्जी, कवन मनई चिल्लात बा दादा, एतना नीक के सूतत रहन, कवन हुए भला बड़की जिज्जी? अरे बहिनी, हमही होई, चूड़ी वाला होई। और इहे कहेन चली सावन महीना चलत बा, तनी तोहर लोग के चूड़ी उड़ी नाई हुई तो चली चूड़ी उड़ी दे आई, तो हमही आए रहन ऐसे चूड़ी बेचे बहिनी लोग। तोहर लोग के लेवे के नाई बा, हर सलिया तो लेत रही, अब की नाई लिही। अरे ललका, तू सोत रही, हमहू बहिनी सोत रहे, अवजिया सुने ना तो आई गएन है। और बड़ा नीक नीक चूड़िया ला है ललका। अरे हमार बड़की जिज्जी, कहो ना बहिनी, हमहू सोते हई। हमार बड़की जिज्जी कुल काम वाम कई के संझवा ले आए होते भैया तनी भर यही दुपहरिया में चल दिया। और चूड़ी उड़ी तो हम लोग का लिया ही, मने सावन महीना चलत बा, हरियर हरियर चूड़ी ले, मने एको चूड़ी बाय नाई हरियर। तो एक अगोरा जाता नहीं बड़की जिज्जी कि आए तब चूड़िया उड़िया लिया जाए। हाँ, हाँ, हो दखिनाही, तब का सही कहा थी। तोही सही भैया अगोरत रहन कि आए तब चूड़िया उड़िया लिया जा हमरे तीनों जनी। और अभी देखो वो पुरबाहा कहत रहे लिए के, ओनहू नाई आई, चटकीलो कहत रहे लिए के, अब आई सब जनी। और चूड़िया तो बहुत नीक नीक ला हो सही में भैया। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी सही कहा थी चूड़ियावा। और देखो बड़की जिज्जी, हऊ हरियरका वाला, केतना नीक बड़की जिज्जी, ओकर कटिंगिया बने बड़की जिज्जी, केतना नीक लागत बा। और कै रुपया दर्जन दिया थे भैया वो वाला चूड़ियावा? अरे हाँ हो ललका, हऊ चूड़िया तो नीक लागत बा, कटिंगिया तो नीक लागत बा। कै रुपया दर्जन दिया थे भैया चूड़िया? तनी सस्ते दाम लगा के दियो हमरे लोग को, तोरे लोग से लीत है हमरे, नहीं तो ठग लियो। तनी सस्ते दाम लगा के दियो, सावन महीना चलत बाटे, दे दियो नीक के दाम लगाई के, ज्यादा महंग ना लगायो। अरे नाही, नाही बहिनी, तोहरे लोग को भला काहे महंग देब? हर दइये तोहरे लोग हमही से तो लियत ही, तो काहे महंग दियब? और सही दाम लगाई बहिनी, तोहरे लोग को थोड़ी ठगब हम। हाँ, तो उहे बड़की जिज्जी और ललका जिज्जी जवन कहत ही ना भैया, ध्यान से सुन लिहो, ठगे वगे ना, और नीक के हमन के चूड़िया दे के जाओ, हरियर हरियर, सुंदर सुंदर, नीक के कटिंग वाला। अरे बहिनी लोग, जवन बात हम लोग के समनवे बाटे, जवन मना खाए, बिछ लिया जाता, अब हम दाम बताई और सहिए दाम बताई, चिंता ना करो, कोनो गलत दाम नाई बताई तोहरे लोग के हम। तब ललका जिज्जी कौन वाला लेबू, मने वो हरियर के खा लेबू कि और कौनो लेबू? चूड़ियावन तो कुल नीक नीक बा बड़की जिज्जी और ललका जिज्जी, और कंगनवा बड़ा सुंदर सुंदर रखे हैं नहीं बड़की जिज्जी? हाँ रे दखिनाही, सही कहा थे, चूड़ियावा कंगनवा कुल बड़ा नीक नीक रखे हैं। और सोच रहन हरियरका ले ली थोड़े के, एक दर्जन ले ली, हो ललका वाला कितना सुंदर सुंदर रखे हैं, बहुत नीक नीक अब की सामान लेके आवत हैं नहीं। पिछले संगे ला रही नहीं नीक है, अब की लेकिन बहुत नीक नीक सामान ला है। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी सही कहा थी, वैसे नहीं चूड़िया नहीं नीक लाए रही मनई, लेकिन है मनई, अब की तहार चूड़िया बड़ा नीक नीक बाटे। और दे दियो हमें ना ही ललके में की दुई दर्जन, और हरियरके में की एक दर्जन, और पियरके में की तीन दर्जन दे दियो। ना वो हरियरके में की तीन दे दियो, पियरके में की दुई दर्जन दे दियो, और ललके में की एक दर्जन दे दियो। कुल नीक के बांध दियो, नीक के, और नीक दाम लगाई तो हम पैसा लेके आवत हई। का रे ललकी, एतना कुल एक्के का लागे, का कइ लेबे? मने बजारे लगइबे का? थोरे थोरे लइ ले। मने देखत ही हरियरका तीन दर्जन, ललका दुई दर्जन, पियरका एक दर्जन। मने एतना कुल का करबे, बजारे लगइबे का? कि एक्के चुड़िया पहिने अभी 2-4 साल। तू बाटी नाई थोरे थोरे लइ ली। हाँ, तब का हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी सही कहत ही, का करबू एतना कुल, थोरे थोरे लइ ली। ए भैया, हमें तो ही हरियरके में की दे दे एक दर्जन और थोरे थोरे आधा आधा दर्जन और दे दे, दुई तीन ठो, हम कलरवा देख के बतावत हई। हाँ, हाँ, बहिनी लोग, तोहे लोग देख लिया जा, तब हम देख देख कलरवा बताओ, तो हम बांध बांध रख दिया था तोहे लोग के। और ई हरियरका वाला बाटे 50 रुपया दर्जन, और पियरका वाला बाटे 40 रुपया दर्जन, और ई ललका वाला बाटे 80 रुपया दर्जन। बहिनी, ललका बहुत नया अभी लाइन है, 100 रुपया, 80 रुपया दर्जन दी थे बहिनी, 90 रुपया दर्जन लेके आए, लेकिन देखो 10 रुपया घाटावे सही का तोहे लोग के दिया था ई। देखा थी ललका जिज्जी, मनैया केतना बेवकूफ हम लोग के बनावत बा। मने देखो के साथ 90 रुपया दर्जन लाए, 80 रुपया दिए थे। अरे बड़की जिज्जी नाहीं जानती, 60-70 रुपया दर्जन लाए हैं, देखो 80-90 रुपया दर्जन बतावत है। बहुत महंग बतावत है लेकिन इनके लोग नहीं। और बड़की जिज्जी ललका जिज्जी काहो कहा थी महंग नाहीं दिए थे चुड़ियावा। हाँ रे दखिनाही, सही कहा थे, चुड़ियावा तो महंग देते हैं। और अब का करा जाए, ए नाई तनी नीक दाम लगा दी, महंग दिए थे बड़की जिज्जी, तनी तुरवाओ दमवा तब तो लिया जाए। अरे हाँ हो ललका दखिनहा, रुक जा, अबे तुरवावत हई दमवा, काहे चिंता करे हू? इतने थोड़ी लेके जाबे। और कुल 20-20 रुपया दर्जन हम लोग लेब, चाहे जौन हो जाए, इतना महंग नहीं ले पाए। कान कहाँ रही पुरबहिया और चटकिलिया? अब उन्हन दोनों होती तो बढ़िया सन के दाम तुरौती। अरे बड़की जिज्जी, वनके लोग नाई लीहे, बड़की जिज्जी नाई जानती, खाली बतिये बड़ी बड़ी बा बड़की जिज्जी, उनके लोग लीहे उहे नाई जानी। और हमरे लोग ला थोड़े थोड़े ले जा बड़की जिज्जी। और अब्बे देखो तो ऐसे हाथ में चूड़िया बाय नाई बड़की जिज्जी, सावन के महीना चलत बा, ये हरियरका हम तो कहत ही बड़की जिज्जी आधा आधा दर्जन ले जाओ और रहाई दियो, बाद में लेवे की बड़की जिज्जी, का करे इतना कुल लिया जाई। हे बड़की जिज्जी, दखिनहा तो लोग लियो चाहे ना लियो, हम तो लेबै। और इतना नीक ललका चूड़िया बाटे, हम ललका चूड़िया लियो, हमें बड़ा नीक लागत बा देखे में। बड़की जिज्जी ले लियो थोरे थोर, और दमवा तुरवा बड़की जिज्जी, तब लिया जा सब जनी। का हो बहिनी, तोहरे लोग कुछ बोलत ही नाई ही, नाई लेबू का तोहरे लोग? कब से चुपाई मार के अपने कान को खुसुर फुसुर करे बाटी। महंग नाई लगा ही बहिनी, तोहरे लोग का सस्ते लगा के दियत हई। मने तोहरे लोग का ठगब हम? तोहरे लोग हर साल हमरे से चूड़ी लियत ही सावन में, तो तोहरे लोग का थोड़ी ठगब बहिनी, सस्ते लगा ही, ले लिया जा चूड़िया, बड़ा नीक बा, नया नया आ है। देखो भैया, चूड़ियावा ले तो ली, लेकिन बहुत महंग दियत हौ। इतना महंग नाई, तनी सस्ता लगाओ। और दे दो 30-30 रुपया दर्जन, कुल एक एक दर्जन हमरे तीनों जनी के। ये बड़ा नीक लागत है चूड़ियावा, ललका पियर का, हरियरको लिए के रहा। दे दे तो तीनों मिला के पहिरतन, बड़ा नीक लागत है। और का करे, इतना महंग ना दियो भैया, तनी सस्ते लगा के दे दियो। उहे सोचत रहे हम लोग कि बहुत महंग दियत हौ। और 30-30 रुपया दर्जन लगा के दे दियो तो ले लेब जी हम लोग 3-3 दर्जन, एक एक चूड़िया 3-3 दर्जन ले लेब भैया, तनी सस्ते लगा के दियो। अरे हाँ हो मनई, बड़की जिज्जी सही कहती हैं, बहुत महंग दियत है, तनी सस्ता लगा के दियो। अरे बहिनी लोग, तोहरे लोग का लागत बा कि हम बहुत महंग दियत हई? महंग नाई बा और सस्ते बाटे। और तोहरे लोग कहत ही तो, इतना कहत ही तो 30 रुपया नाई, लेकिन 40 रुपया दर्जन होइ जाई। 40 रुपया दर्जन ले लिया जाओ, अब इससे कम नाई हो पाए बहिनी, नहीं हमार घाटा होइ जाई। इतना दूर से हमहू तो घाम में लेके आवत हई, हमरो मजबूरी समझा करो बहिनी लोग। चाहे जौन कहो भैया, लेकिन बहुत महंग दियत है। 40 रुपया नहीं, 35 में लगाई दो। अब ज्यादा झिझिक झिझिक ना करो और दे दो चूड़ियावा ना बड़की जिज्जी, कहते 35 में लगा के दे दो। अब ज्यादा झिझिक ना करो बड़की जिज्जी, ये कुछ सामान झिझिक नहीं करे चाहिए हमारे बड़की जिज्जी। अब भैया तो झिझिक करो ना, 35 में दे दो हम लोग का, अब जितना चूड़ियावा मांगी थे एक एक दर्जन। हाँ हो भैया, सही बात। अब दखिनहा एकदम लगाई दी, जल्दी में बोलती नहीं भैया। अब लगाई दी तो सही लगाई, अब दे दो 35 रुपया, ना तोहार वाली ना हमार वाली। अब 35 रुपया में दे दो, ये हरियरका वाला एक दर्जन, एक दर्जन ललका, एक दर्जन पियरका ना भैया, ये तीनों जने दे दियो। भैया, अब वैसे ही 20 रुपया दर्जन कुल खरीद के लाए रहे, चलो कम से कम 35 रुपया दर्जन बिकात तो बा। ठीक है बहिनी लोग, तब ले लो एक दर्जन, ठीक बाटे, दियत है तो हम लोग के, चलो 35 में दियत है एक दर्जन, ठीक बाटे, ले लियो। हाँ, हाँ भैया, तब तीनों हो ललका दखिनहा, तोहरो दुनो जने उहे लेबू ना, ललका पियर का हरियरका एक दर्जन, तब पैक कराई दी है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, उहे, उहे हमरो ले लियो। तब ठीक बा है भैया, ई ललके में की, पियरके में की, हरियरके में की, ई में की एक एक दर्जन तीन जगह ही मोड़ के धई दियो। और जाई हमरे पैसवा ले आई, मोड़ के रखे, आई दियत है, ठीक बा भैया? अच्छा ठीक बा बहिनी लोग, ले आओ, जब पैसवा हम दियत है चूड़िया तो हम लोग के बांध के रखत है, तो तुम लोग लेके आओ पैसवा। चलो हो ललका दखिनहा, तो हम लोग ले आओ, जा चलो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, चलो चूड़िया रखे रह जाई, पैसवा ले आई। नहीं बड़की जिज्जी ना, हम पैसवा लाए बाटी, बड़की जिज्जी, जा तो लोग ले, हम ही बाटी, हम पैक कराई, करो भैया पैक, हम खड़ी बाटी यहीं। ठीक बा बहिनी, हम दियत हई।